ले, राख पिएंगे मंगरुआ। अरे, देवरा, देवरा के फोन लगा। हेलो। हाँ भैया। का हाल है चिंटू? ठीक है, अपन बताओ। कौन मेर बोलत हो यार? कुछो ना, सोअर है, सोअर। तबीयत खराब है? हाँ, हाँ, हाँ भैया। तो यार का बताई, जौन मुंबई हमार कारोबरवा रहा है, पूरा बर्बाद हो चुका है। बर्बाद हो चुका है? हाँ, तो अब वहीं आई था ना, 30-40 लखवा दूंगा दिए ना आए रहेन। हाँ, हाँ। तो स्कूलिया, स्कूलिया बनवाए हो, लड़के उड़के पढ़त है? अरे, 15-20 हजार लड़के वहाँ पढ़त है। तो अब आई था ना कल। तब भैया, और सुनो। हाँ। अरे, दो ठो 10 पिंकुलो बनवा देना। पिंकुलो, ये का हुआ है? आओ तो दिखाई। हाँ, हाँ, आई थन ना, कल आई थन सुबेरे। ठीक है। हे भैया। हाँ भैया। इस सहजौरा गाँव में जौन बड़का स्कूलिया बना है, 30-40 हजार लड़के पढ़त है, उ स्कूलिया कहाँ है? सहजौरा गाँव में इतना बड़ा स्कूल तो ना है। ना है? ना है भैया। तो हमार भैया तो कहत रहा बनवाएन है। अब एक ठो स्कूल बना था, लेकिन आधे कम रुका, अब मालूम ना है कि अब पूरा भय कि ना भय। ना तो तू दूसर जानत हो, वो हमार वाला बना है। हमें ना मालूम। ई कौन कबाड़ स्कूल होए हो? वो हमार भैया वो बैठा है। ले पिंटू। अरे चिंटुआ, ई का करत है रे? नमस्ते भैया, नमस्ते। और ई बताओ, अपन स्कूलिया कहाँ है? स्कूलिया वो का बना है स्कूलिया? क्या हुआ है? हाँ। अरे सारे नहीं के तो हम 50 लाख रुपया दिए और ये आधा स्कूलिया काहे बनाए रे, कमवा काहे रुका है? ओ, का बताई भैया, जुआ में हार गए, पैसा हार गए। आई रे दादा, तोहरे सार ऊपर हम विश्वास कई के बर्बाद हो गए। भाग सारे नहीं के, भाग, भाग, भाग। और सारे भाग।